अरे खोल दहो, घरे में आइ गई बाटू, खोल। तोर माल ना है, ई तोर महतारी लागइ। आवत ही, तू ही बैठी रहा, बस हम यूं गए हुए, आवत ही, ने? जा, ठीक। ठीक। नहीं, यही माल फंसाए रे, सार लइके उड़ि गवा। आज इनका अरे चुप हो जो पगली, अब का इमेज घटइबे, सबके नजरिया में हमके गिरइबे। अरे पुलिस होए चाहे थाना, हई तोरा मजनुआ के राख ली। नाही अइसन बनल कउनो जेल होई, जवन तोरा मजनुआ के राख लेही। अरे वाह रे हमार बंदूकिया, तबे त हम तोहार सबेरे चुम्मस दर्शन करीत है। काहे बरे, तोहसे हम केतना जने खोपड़ी फोड़ दे हई, अब जान सकत हू ना। आहा, हमार रानी। और भैया मुट्ठन, मतलब लुट्टन, तोहार बाबू मुट्ठन कहाँ गएन? ए भैया हे, हमरे बाबू कायदे से नाम लेहा, नाहीं त वहीं बैठे बैठे तोहका माटी मिलाइ देब। हमरे बाबू के नाम श्री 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 मुट्ठन लाल नाम बा, समझा कि नाहीं? होई गवा भाई, वैसे तोहरे बाबू कहाँ बाटेन? अरे यार भैया, हमरे बाबू से कौन काम बा हो तोहार? अरे यार भैया, हमार मड़इया चुअत है, उहे छवाइत। अरे यार भैया, हमरे बाबू लगने भर त मड़ही के हाथ ना लगौतेन, तू आइया मड़ही छवावे। जानता है, उनकर एक एक रात पूड़ी और रसगुल्ला बीतत है, दिन भर पोकही मंजूर बा, लेकिन जान ल पूड़ी ना छूटे उनकर। चला यार भैया, तोहार बाबू तो नेवते में जुटा बाटेन, और तू तो रंगदारी में जुटा है, मतलब गोसाया जिन भाई। चल तही अब दूसरे केहू के देखब मड़ई छवावा और का। जा भैया, दूसरे से छवाल तब। हाँ भैया, जात है और का। चला। चली यार, हमहू घरे रचिक नाश्ता पानी ले, उठाई हथियार, चली अपने ड्यूटी पे। अरे हला हो, बिस्कुटवा खात रहा, ला, अब त घरे पहुँच गए, ला। जानत हू, रात 3 बजे के भगा है तोहका लियाई के। उहे खूटी अरहरी, खूटी अरहरी, सरवा दिमाग खराब होइ गवा। खाई ले, खाई ले, अब समझ ले घरे पहुँची हऊ ना, आराम से खाना पीना बनावा, हम तू खावा जाई। अब हुआँ तोहे घरे वाले हेरत होई, 50 किलोमीटर तोहका दूर भगा के लियाई है, थोड़ी तोहका हेर पाई। खा, खा, ला और बिस्कुटवा खा, लजात हू ले। का यार बाबू? का बेटवा? कवन माल लिया आया है? सारे, ई तोर माल ना है, ई तोर महतारी लागइ। अरे बाबू, तू का तोहरी माई की गोड़ धरी। अरे बेटवा, अब इहे तू मतलब बाबू से रंगदारी देखाउबे? रंगदारी ना है बाबू यार, एका हमरे लाए बाटे, जाए हम लई भागई दे। अरे बेटवा, एक, दो, तीन, हाँ, 3.5 साल से हम बराते जात रहे, समझ ला, इतना आँख मारी, इतना कौनो फंसत ना रही, बड़ी मुश्किल फंसी न, तू इनके ऊपर नजर गड़ाई ले। कहा तही यार बाबू, एस तू ना मनबा, गोलिया कहाँ? अरे बेटवा, बात बात में गरमावा जिन करा, मैटर वहाँ आगे बढ़ जाए। बड़ी मुश्किल से काम भवा बा, तू रहा दे, हम तोहका दूसर फंसाई दी गई। कहा तही यार बाबू, तुहें दूसर फंसाई ले है। बेटवा, तो वह दिक्कत ये भी ना, जल्दी हमसे ना होई पउतई। अब तू है मतलब लोखा लफंगा है, घूमत रहत है, फंसाई लेबे। अबे साले। अरे यार बाबू, अगर हमसे फंसते होते न, तो हम रड़ुआ ना घूमी। बे सारे, एक काम कर, जा, जा, माई के लियाई चल, अपने गोड़ ओड़ धो। गोड़ नाई कहबा भाई, मुँह धोई देब। बेटवा, यार बेटवा, सही में कहा थे, बड़ी मुश्किल फंसाया है यार, एक हाथ अंदर रख ले पहले। यार बाबू कहा थे, कल फिर नेवता है, तू जाया वहीं ताड़ ला, हम अंकल आ जाते हम। नहीं बेटवा, तू जा, खा ला बिस्कुट, खा ले जा। माना करा कुछ बाबू बात। हम बिस्कुट खाई ले, हला तू हमार गोली खाई ले। बेटवा, जा तू जा, जा, बाद में तोका हम देख लेबे, जा, जा। ए बाबू यार, मलवा बड़ी मस्त, तो छोड़ के मन नाई कहत जाए के। अरे जा बेटवा, जा, जा। बाबू जान ला, संझा के तोका यही गोली के दाग दे, मर जाबा तू। जानू हो, सरवा हमार बेटौना बहुत लोखा है। उ मतलब कहथिन बहुत जेका बदमाश बोलत ही नाय, साला हमेशा बंदूक ले घूमत रहा साला। का कहत रहे? अरे कहत बाटे बड़ी बढ़िया माल लियाया बाबू, हमका दई दे। तो का कहे? अरे पागल भाई, उ काम तोका दई देबे, तू चला घरे में, उनका ससुर हम निपट लेबे, चला। जेने ताकेलू अन्हर। अरे खोल दहो, घरे में आइ गई बाटू, खोला एका। जानत हू, हमार बेटवा ना साला थोड़ा दूसरे हिसाब से बा, ओसी बच के रहू, नाहीं मम्मी मम्मी करत करत देखू इज्जत न लूट ले। वो बात बता। मतलब कहा तही थोड़ा मतलब बा बहुत हरामी लड़किया, ओसी बच के रहू। भूख लगा न तोहरे? नाहीं लगा बे? नाहीं, भूख नाहीं, बिस्कुट उस्कुट खियाए रास्ता में। हाँ, वैसे प्यार में भागी हो, भूख कहाँ लागे, ने? भूख? प्यार का आगे भूख नाहीं जाना। सही कहत हऊ, लेकिन जानत हू, हमरे बहुत चौचक भूख लगा भो। एक काम करा, तू ना यहीं घरे में बैठी रहू और देखू, ओसी बच के रहू, हम बार बार समझावत हई, ने? हाँ, हम जात ही रची दुकान पे, ठंडा और देखत ही दुकान पे का मिले, कुछ खाए वाला लेके आवत ही, ने? जल्दी करा रच के। हाँ, हाँ, आवत ही, तू ही बैठी रहा, बस हम हियाँ गए हुए आवत ही, ने? जा, ठीक। ठीक है। अरे, कहाँ चला गवा? हमार मेहररुआ नाहीं देखात बा। अरे बेटवा लुट्टन, हे देखा तोहार बाबू मुट्ठन ठंडा लइके आई है। अरे बेटवा, घरा छोड़ छोड़ कहाँ चला गए? एक तो हमार नईकी मेहररुआ कहाँ चली गई? अरे, कतौ ई लुट्टनवा सार हमरे मेहररुआ के तो नाहीं लइके भाग गवा? अच्छा। अरे बाप हो बाप, अरे गाँव वाले, अरे हे पड़ोसिन, अरे हमार बेटवा सरवा हमरे मेहरारू के लइके भगा भो। ए गाँव वाले, अगर पाइ जा मुट्ठन बेटवा के ने, ये लुट्टन बेटवा के ने, इनका सारे के हम काटि डालब गड़ासस गोड़। नहीं, यही माल फंसाए रे, सार लइके उड़ि गवा। आज इनका सारे के हम नपोरब धइके।